ससुरिया वाले, हाँ। अरे तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं, तुम्हार बिटिया हाही पाही पढ़े लिखे है, हाँ, सब संभारी लई। अरे कुछ कहू के बोले के हिम्मत नहीं ना मम्मी, जैसे है कहू बोले के कोशिश करत है, तुरंते भैया का नाम लइ लई खाली चुप। अरे ए मंझिला, ए मंझिला। अच्छा मम्मी फोन रखा तई, अब ती हमारी जेठानी है, इनसे निपट लई तो तुमसे बतलाई। का है माय मंझिला मंझिला लगाए, जैसन महतारी से बतलाए बैठिन, जैसन पछावे से आए गए, बताओ का है कान फारिया। ए मंझिला, ए घर में बच्ची हवाइन तो अकेले रही तो नहीं, तई चला ती गन्ना छिलवाई लिया चले। कैसा गन्ना? गन्ना नहीं तो खन्ना छिलवाए लई चले। हम अपने नैहरे में कब्बो काम करे नहीं गए ना, तुमका जनतो नहीं ना। आईएएस हमार भाई ऑफिसर है, उनकी बहिनी आही ना, हम गन्ना नहीं फन्ना छिलवावे जाबे। चली जाओ नहीं यहाँ से, हंसिया लइके आई, हंसिया लइके जाओ, गन्ना छीला जाए, हम ना जाबे गन्ना फन्ना छिलवावे। तुम गरीबिनी घर की भैया जा छिलवा जाए, हमार बाप प्रधान, हमार भाई आईएएस ऑफिसर, हम जाई गन्ना छिलवावे। हाँ? अम्मी से अपनी बतलाइत रहन, तब वहाँ छोटवाई दीन बतलाब। जा हियाँ से मैं आँखिन के तरे से, काम नहीं तो धंधा करे खातिर ही आए हैं। शादी ब्याह करिन, पूरा दहेज से घर भर दीन, तब हम गन्ना छिलवावे जाई। हाँ मम्मी बोलो। अरे कुछ नहीं मम्मी, हमें जेठानी ती आ गई रहा। काम नहीं तो धंधा मम्मी हम हियाँ करबे। मम्मी, ए मम्मी। का भा बिटिया, काहे रोवत है? काहे रोवत हमार बिटिया? हमार फूलन मा पली बिटिया, का भा, के मारा? मम्मी, दादा हमका मारिन। हमार कल्लू से लड़ाई होत रही, दादा मारिन हमरे थप्पड़। हम कल्लू का मारे रहन, कल्लू भैया का। और दादा हमरे बहुत तेजन से गाले में थप्पड़ मार दीनी। का कहे? मने मारिनी, बड़काऊ के बेटवा केस हाथ लगाई दीन हमारी फूल बिटिया, हमारी फूल हईसी का। अब बहिन चल, चल बहिन बताई चला, कहाँ है पता है तोही का? हाँ मम्मी चला, हम बताई चला, हमका पता हुआ दुआरे के हालत ही। ऐसी आ बिटिया, कहूँ जाका जरूरत नहीं, अबे हियाँ कहिया हम सबका फोन करके बुलवाए लेत। इनके कसक हिम्मत पड़ गया हमारी फूल हईसी बिटिया के हाथ लगावे का। मने बताओ, हमार भैया आईएएस ऑफिसर, उन्हन के नाजन मइहाँ सबका पालत बढ़त, काजू, बादाम, किशमिश, सुहारा, बुहारन भर भर हमार भैया भेजवावत त घर भर लीलत बैठ के। हमारी बिटिया के हाथ लगावे के हिम्मत पारी, केस हिम्मत पारी? हेलो, हेलो, हाँ, हाँ, हाँ जीजी, हियाँ अपने मनसेधू के लइके हम हियाँ घर में आओ पहिले। हाँ, बहुत बड़ा फैसला करक, हियाँ आओ जल्दी से, जल्दी से हियाँ आओ तो बताई। नहीं, नहीं, हम ना बतउबा इसे, हियाँ आओ। हाँ, दुआरे हो हियाँ बड़काऊ लइके आओ हियाँ। रो ना बिटिया, तुमका रोवे पीटे कौनो जरूरत नहीं ना बहिन, सबका बोलाएन घर भरेन कहिया। अब बहिनी हम आसना पिटवाई इनका अपने भईवा का बहिन फोन लगा के बोलाई। का रे पतोहिया, काहे बोलाए घर भरेन का? हाँ बच्ची मंझिला, काहे बोलाए? हम तो गन्ना छोले, फिर लौटी आए ना। हे बूढ़ा सुन लियो, हमारे भाई ऑफिसर है, आईएएस है, हाँ, एसडीएम, आ वही के गरीब मुनक्का छुहारा भेजवाए तुम सब जियत ही घर मा, आ हमारी बिटिया का मारी है, कैसे हिम्मत पड़ी के बड़काऊ तुम्हारी? अब बूढ़ा तुम सुन लिया, अपने बेटवा का समझाए दिया बड़काऊ का यहाँ, नहीं तो अपने भैया का बुलाए के पिटवाई दिया बच्चन से। यह डाइन का जानी कसक हमरे घर मा आई गए कहाँ से कुलच्छिनी। कई रे बनवरी बा, काहे हाथ लगाई के बिटिया कहिया? जब जानत है कि ये तिनका बर्दाश्त नहीं करत है, लई लत्ता लागत अपने नैहरे का बार बार धमकी द्यात, भईवन का द्यात, बापन का द्यात, एके बाप प्रधान, एके भाई आईएएस ऑफिसर। अरे काहे खातिन के बिटिया कहिया हाथ लगावत छुअत है? अरे अम्मा, हमारे नहीं ना, वह कलुआ यह बिटिया दोनों लड़ाई करत रहे, तब यह मारत रही, वही का ईंटा घुमा उठाए उठाए, वही के चोट लागे घुटना मइहाँ, वही के टुहनी में खून निकल आवा। तब वह मारे वही के गुस्सन के समझावत समझावत मनते नहीं रहे, तो मारे गुस्सन के एक जरा सा गाल में थप्पड़ छुआई दिना, कौनो कैसा बात नहीं ना। अब बड़ा बड़कवा आइन तो का ये तनो नहीं लड़कन का डांटी धमक सकी थी। हे बड़का, सुन लियो, आज के बाद हमरिया बिटिया के जब हाथ लगायो त हम बतउबे। अब्बे हम अपने भाई का फोन लगाए के अब्बे बोलाइत, अब्बे बोलाइत, उनका हम बताइत सारी बात। खाई खाई बॉडी बनावत जात घरी भाई, हमरे भाई का कमाई आईएएस ऑफिसर, मुनक्का छुआरन का बोरा भरी भरी यहाँ भेजावत, आए हमारी बिटिया के हाथ लगावे। समझ गए? आज के बाद हमारी बिटिया चाहे जइका गुम्मा मारे, चाहे ढीला मारे, कब्बो हाथ लगाउब ना सुनिए मैं फुलझड़ी बिटिया का। अच्छा चलो ठीक, आपन आपन सब जने काम करत जाओ, होइगा जौन हुए के रहा। अरे मानो हाथ लगाइन दीन है, बड़ा बड़कवा आई बच्चा तो वहू गुस्सावे ना करत तिनकिन मइहाँ, समझाई नहीं है कौनो हुआ जानबूझ के नहीं मारी, ईंटा गुम्मा मारत रही कलुआ पर तो समझाई दी, काहे माँ इतना लड़तू, छोटी आई, छोटी बन के रहा बच्ची। छोटी ना बड़ी, छोटी आई तो छोटी बन के रही, छोटी आई ना। चलो जा अपन अपन काम करा जाए, हमारी बिटिया का मारी ना आज के बाद हाथ लगायो ना, बताई दी ना बड़काऊ। अरे बच्ची। बच्ची मंझिला, तुम तो ऐसा बोलतू है, ऐसा जैसे लागत कि छोटे बड़े कौनो अदबै लिहाज नहीं न। इतना तो हम पंचे कबो कहू के अपने बड़कऊ से बात नहीं करिया ना। चलो अच्छा, चलो सब जने अपन अपन काम धंधा करा जा। जा, जा मोटकी जा, गन्ना उन्ना छील ले जाए, और तोहिन माथे दूनो जा छील लिया जाए। अम्मा वही का कुछ ना कही, जौन कही वहीं पंचन का कही, काहे कि वह ते बड़वार घर का आया भाई। चल रे मोटकी चल, गन्ना वन्ना छिला लिया, चला चल। भवानी परे फूंका पर जाए, हम जानी का होइगा। यतने से बात का हमका हुआँ बताओ, खेते से हमका आवे परा लौटी के। जाई तनी अपने भैया से ती फोन करके बताई तो दई, हमरे घर में का हुआ था। जा बिटिया जा, रोआ ना जा, तुम खेला जाए बहरा में जा। अब की केउ हाथ लगावे तो बताए जाए। अरे गोरी तोरी चुनरी भा लाल लाल रे, चलो जैसो जैसो कमाल चाल रे। ए छोटका, ए, का हमारी बातें सुनतू पाछे खड़ी होई के? अरे का जिज्जी, हम तुम्हारी बातें नहीं सुनी थे। गएन ना कि टमाटर लावे, लियो, झरम लायन है, लियो। अब बहरवा काम तो तुम भाई करतू नहीं, आईएएस ऑफिसर की बहिनी आई है, तो लियो घर का चूल्हा उल्हा बार के अपन खाना वाना बनाए लियो। हम जाई तो जिज्जी के साथे ती गन्ना छोलाए लई जाए। सुन रे छोटकी, खाना नहीं तो हम पीना बनाई ले आबे। जब से माँ बियाह होइगा, जब से खाना यहाँ आज तक हम चूल्हा नहीं बारेन, केहू के हिम्मत नहीं परी खाना बनावे कहाई गए, हैं? न बड़ी जन के हिम्मत परी, ना तो पड़ी सास के। आ तोर हिम्मत कैसे परी गई रे, हैं? हमसे छोटी आई, हमका काम अढ़ावा थी। अरे वह कहे का मतलब नहीं ना है, अढ़ाई तो नहीं, छोटी बड़ी का अदब लिहाज हमार महतारी हमका बेकायदे सिखाई सी जिज्जी हो। लेकिन तुम बहरवा काम सुना नहीं करतू, खेती माड़ी के मान लिया बड़वार घर की आहे, त भीतरवा मा काम तो करिन सकतू, जाई हम गन्ना छोलाई ले जाए, आ बैठ के खाना पाना बनाइन सकतू है। अरे मारी माई रे, हमरे करैया मार दीने हमारी जिज्जी मंझलई। अरे दैया रे बपैया रे। अच्छा ठीक है जिज्जी, ठीक है, हटा लिया लाता, अब ना कहबे तुमसे दादा रे दादा। बड़ी बड़कवार घरन के बिटिया हुए, यह एक फायदा है, यह है। हम तो गरीब गुरबा घर की बिटिया आहिन। अरे दिया, पाँव हटा लियो जिज्जी, पाँव हटा लियो। अच्छा बताइए, आज के बाद हमका काम धंधा बताइए, बोलू। अरे नाही, नाही जिज्जी, हम ना बताउबे। जाइत गन्ना छोलावे लौट के उबे तो कर लिया बे काम, टहल बुत रह दियो। यही सब कहू तुमका डेरात है। अब पता चली गए पैसा वाली, रुपया वाली घर की हो भाई। हमका माफ कर दिए, माफ कर दिए, माफ कर दिए जिज्जी। हे भगवान, ई तब घर भरियन का नचाए नचनी नाच, घर भरियन का। का रुपया वाली के बहिनी नहीं न, इनके बाप प्रधान है तो हम पंचे नौकर की तरह इनके आगे पीछे घूमी। अब बस ई बैठ के खाली आराम से चहलाई खाई। अब बस यहाँ पंचे जौन है काम धंधा करी। मगर करिन का सकित है, इके अलावा कौनो चारो तो नहीं ना, हमरे पंचन के नैहरे ठिकाने नहीं न, का बताई। आई बड़ी हमका काम बतावे। हे बूढ़ा, घर भरन के इतना परेशान करत है मझिली, आ तुम कुछ बोलतू नहीं ना, ना तो इके नैहरे का फोन लगा के माई से समझवाई दियो, हैं? काहे नहीं बोलतू, इतना परेशान करे जब से एका बियाह भवा। हमेशा हमहिन नौकरानी बनी रही तो ऐसे बड़ी बड़कवा आइन, कबो इज्जत मान सम्मान से बात तक का नहीं करत है। अब का करी, कहाँ उखरी परी रे, मान सम्मान से बात नहीं करत, का करी? बड़ी बड़कवा आए, एका भाई आईएएस ऑफिसर, बाप प्रधान, दुनिया भर के घर गिरस्ती, दहेज भर दिहिस, आ वही के महीना महीना का खर्चा भेजवावत, वही के खर्चा से खुराकी घर के चलत। तो का कही वही का? एक मनई ना करी मानो, तो काम ना चले घर का, तुम पंचे नहीं कर सकतू, बैठ बैठ सब जने खात हौ। काहे बूढ़ा, यस तो है इनके माँ पंचन के मनसेधू बिल्कुल ले नहीं कमाती, उन्हन के बाप भाई के कमाई पे घर चलत है, काहे झूठी बोलतू? अरे मानित कि पैसन के हेल्प सपोर्ट कर दिया थी, लेकिन बिल्कुल ले हमार मनसवा थोड़े बैठी है, आखिर खेतिन का काम नहीं करावत, बिना कराइन होई जात है। मैं अकेली राजा घरे ना लुटाई दिहा, मैं अकेली राजा घरे ना लुटाई दिहा। अरे बड़काई जिज्जी, कौनी कइती गन्नवा छिलतू है? या देखो छोटकी आई गे। अरे यही कइती है ना, कहाँ है? चली आओ। का जानी कहाँ हम ढूंढ डारा पूरे खेतवा में। अच्छा हियाँ बैठी सब जानी, हम वैसी मारी पछहा ढूंढ चली आई थी, यहाँ गहे से छोले हम जुटी है। ये काहे सब जानी सन्नी मारी छोलतुए नहीं ना, हंसिया इस तरह लाई के नहीं लाई। अब बूढ़ा तुमसे बात करे की बताओ, तुम मंझिल के पतोहिया कहिया ती सिखाई दिया सहूर, केस कैसे बात करे के चाही। अबहिन टमाटर लई जा घर में रखे ना कि अबहिन वैसे कहन ला खाना बनाई दियो तुम, बाहर का काम तो तुम भाई करतू नहीं, बड़ी बड़कवा आही हो भाई, बड़े घरन की बिटिया आही हो, तो कम से कम रोटी दानत बनाई दियो, गन्ना छोल के उबे तो हम पंचे अपन खाए पी लिया थके मांज के। तो मारिस एक लात हमरी करिहइया भाड़ा कसिया। एकदम सही कहे, यही तरह तो वह करता ही है, चाहे जइका मार दिए, चाहे जइका पीट दिए, कहू कुछ बोलता ही नहीं, नहीं घर में वही का सर पर चढ़ाए हैं। इतने पैसा वाली कि वैसे कहू कुछ बात नहीं कर सकत। मेन तो पॉइंट, मेन चक्कर बुढ़ौंचे के गलती है ना, कही तो है, वही के महतारी से बात करके नहीं बोल सकते, समझाए दिए अपनी बिटिया का। ए बूढ़ा टूढ़ा, एक बात बताई, समझाए दिया नहीं तो जौनी तना वही मारे जनती ना, महतारी। बड़ी बड़कावा बनी है जौन। ला अच्छा फोन लगा, दोनों मिली में से कहू फोन लगावे के महतारी से बात करी थी। लिया उनकी महतारी के नंबर हमारे के में है, लिया बात करब, हंडा फ्री करे दे। ये बूढ़ा ऐसी के मुँह करो कि वैसी के मुँह करे बैठी। हेलो, हेलो, हाँ समधिन, नमस्ते। अरे, अरे, नमस्ते समधिन, नमस्ते। और घरन मा सब ठीक ठाक चल रहा तुम्हारे? अरे समधिन, बस का बताई, ठीक ठाक का ती, अपनी बिटिया के थोड़ा समझा बुझा के रखा करो। अब का बताई, थोड़ा जबान बहुत चलत है, मारी बैठत है। आज छोटकी के मार दीस लात, काल बड़काऊ से लड़त रही, एक थप्पड़ मार दीन ती, वही के बिटिया के छुआई मार दीन ती। लड़त रहे लड़िकन लड़िकन में, यहाँ तउन मा धमकी देत रही अपने भैया बाप का लगाए के। ती समझाए बुझाए के रखा करो। अब तीनी देवरानी जेठानी है, सतहे मिले काम नहीं करती एक को। अब घर मा बैठी रहती, ना तो चूल्हा रोटी दाना करे, ना तो बहरवा काम करे। अब ये कहाँ चली समधिन? अब तीनी जनी यकम अलग अलग तो है नहीं ना। अब का बताई समधिन तुमसे, का का बताई घरन में है, इतना उत्पात मचाए हैं, ना घर का करे ना बहरवा। पटैती के मामला ती थोड़ा बहुत धंधा कर लीन करें, और थोड़ा बहुत मान सम्मान करें, बड़ी जनिन का नहीं करती बिल्कुल मान सम्मान, न छोटकी करें, न बड़कऊ का करें, अपने जेठ का कहू करती नहीं। अच्छा चलो ठीक है, बतायो समधिन, चलो अच्छा हम समझाई देब। हाँ ठीक है समधिन, बस यह बात कहे के रहा। चल अच्छा समधिन रखी, ती गन्ना छोलावे आन है, ती हम दोनों पतोह है, वो तो घर मा बैठी है तुम्हारी दीदी, बात बात कही कह के समझाई ली हो बिटिया, घर मा बैठी तुम्हारी। चलो ठीक, अच्छा। खा लियो बिटिया, जल्दी जल्दी खा लियो। हाँ, कल्लू अल्लू का ना दिन करो, जौन चीज मंगावा करी ऊपर लाइन से सब खाए खाए पेट भरे रहा करो। हाँ ठीक है, हाँ घर के भरोसे थोड़े रहे, रुपया वाले की बहिनी आहिन हम पंचे। हाँ ठीक है अम्मा, ठीक है, बढ़िया मंगा रहा करो हमारे खातिन चीज जी। कही रे पतोहिया, अरे कम से कम हम पंचे गन्ना वन्ना छिलावे गन, खाने बनाई लेती बैठे बैठे, तो महतारी तो फोन करके समझाई दी सोई रे। दिन भर खाली बैठ बैठ कुर्सी टूरा कर, आ एक बात बता रे, छोटकी के लात काहे मारे करिहाँ अम्मा? अच्छा, तब छोटका चली शिकायत करे, मने हमारी अम्मा हमका का समझा दे, हमारी अम्मा का फोन तक का नहीं आवा। आओ बता बूढ़ा, का दिन की तीनी जनी आई मारी शेर की तरह दहाड़े, हमसे पार पाई है, हमसे। बड़कई जिज्जी कुछ कहीं तब की हम कचरिन दिया, भूल जाबे कि बहुत बड़े घरन की बिटिया आई हुई है, अपने घर की हुई है। हाँ नहीं तो सबका घर भरन का नचाए के रखी नचनी। तो जवाब दे पहिले रे मंझली, खाना काहे नहीं बनाई सकी? खाना नहीं तो बूढ़ा पीना बनाऊबा। बहिन अपने महतारी फोन लगा पूछे था ना कौन काना भरे। अब बहिन अपने भैया से बताई था। बुढ़ंचा हमसे खाना बनवावे चली, उठाए लिया झोला झुगरी और लई लिया बैग, चल दिया अपने नैहरिए। हाँ, बनावे खाए तुम पंचे। उता कहा महतारी के समझाती, ससुरे में रहता है ना माँ मनसेधु जौन बम्बई में बैठे। हम कहें चला घूम आए दो चार दिन का, नहीं तो हियाँ नहीं तो कहू रही कुरिया करावा वाले घर में। हाँ, हम टाइल पत्थर वाले घर की रहोइया बिटिया आहिन। तई फोन तो लगौतू बिटिया रानी, तई हंड फ्री करके बतला, तुम्हारी महतारी से हम बतलाई। अब हम समझाए न खेते में यहाँ कि अपनी बिटिया के समझाई दियो, हंड फ्री करो तई। हंड फ्री करी तो बूढ़ा तुमका कहू डेरात का? अब वहीं जाई तो अपने महतारी लगे बात तो कर लई, बताई दे महतारी से कि हमका घरी भर मिलके मारिन कचरिन। अब्बे कहाँ कचरिन, अबे मरबे तो बताओ ना, झूठे पूरे काहे बताओ, तो ला दो चार लात लगाइन दईन के हम, तो बतावे तो थोड़ा नीको लागई, झूठे पूरे कौन फायदा? हाँ, ई हमका कचरी है नानी, तुमहिन का हम धई के ना कुटवाई दिया बा। माँ भैया आईएएस ऑफिसर है, समझ गई, लइके पुलिस चलाई पूरी टीम। हेलो, हेलो बिट्टी। हाँ अम्मा, हम बोली थे, तुम्हारी दुलारी फुलारी बिटिया। हाँ बिट्टी बताओ। ये अम्मा, हमका घर भर मिलके ये मारत कूटत है। ये अम्मा, हमार जेठानी हमका सतावत, हमार देवरानी हमका सतावत, हमार सास। ये अम्मा, हम आए रहे ना बैग वैग लइके, तुम्हारे समझाए पर हम रहेन ससुरे में, बउना हम रहबै। देखो कैसा ड्रामा कर रही, देखे, देखे बूढ़ा। समधिन, तुम्हार बिटिया झूठ बोलत, ऐसा कुछो नइं जैसा रोए रोए बतावत, उल्टा ये हमका खुदे परेशान करे, उ तो तुमसे हम बताई दीना है। बताओ बूढ़ा बताओ, तुम्हार बात मनिहैं कि हमार महतारी आई है, हमार बात मनिहैं? ये अम्मा, हमार सास झूठ बोलत, ऐसा कुछो नहीं ना, हमार सास देवरान जेठान मिलके सब हमका परेशान करे हैं। हम आज आई तो झोला बैग लइके, हाँ नहीं तो। ये बिट्टी, चाहे मारे चाहे कूटे, हमका सब सच्चाई पता है। तुम्हारी महतारी, तुम्हारी सास खेते में गन्ना जब हुआँ छीले गई तो हमका सब पूरी कथा रामायण बताई चुकी, कतना परेशान करतू तुम अपने ससुरिया वालेन कहिया बिट्टी। हाँ, पैसन पर गुमान ना करो बिटिया, ससुरियन वाले तुम्हार वही भले गरीब गुरबा है, लेकिन मान सम्मान से रहियो तो मान सम्मान पाइयो, जानो कि नहीं? और तुम्हार बाप और तुम्हार भाई हमेशा तुम्हारे साथे ना बैठी रही हैं। तुम्हार भाई पैसा वाला, रुपया वाला तुम्हार बाप, लेकिन रुपया से कुछ नहीं होत बिट्टी। ससुराल या मान सम्मान इज्जत दिया हो तो मान सम्मान इज्जत तुमका मिली, वही घरे तुम्हारे बसर है। हियाँ आके बेइज्जती नहीं करवावे। खबरदार हमरे घरे बैग उठा के लेके चले तो समझाए बुझाए के तुमका पठावा गवा, हियाँ दिखाई ना पड़े, हुआँ रहे चाहे मारी जाओ चाहे कूटी जाओ। हमका पता है तुम्हार ससुरे वाले सब अच्छे हैं, तुम ही नहीं हो खराब। ए अम्मा, ई काया कहत अपनी बिटिया कहिया आवे से रोआका थी? हम भैया के फोन लगा के बताई, बप्पा के बताई। खबरदार भैया का बाप का फोन लगाए तो हम पहिले न बताई चुके हैं सब कुछ। हियाँ आवे कोशिश ना करियो, डेहरी से तुम्हारी एंट्री नहीं ना, हुआँ रहो अब, समझ गए? हियाँ आया बार बार बेइज्जती करवावा कर तू हमारे घर परिवार में हमारी। नहीं, नहीं, बहुत बढ़िया जवाब दीनी निकी अम्मा। अब तो नैहरे वाली नहीं रही, अब इनका हम प्रसाद दे देई थोड़ा पहिले, जौन हमरे लात मारिन ना है, आज इनका हम बताइन दई अच्छे से। अब लाई लिया जेठनिया तुम, नैहरिया पर बड़ा गुमान रहा है, बहुत गुमान है, पैसा वाली है तो सबका यहाँ नचाए के रखी है। अरे नाई मेरे छोटकी, हमका छोड़ी दे, माफ कर दिया सब जने, सासू माफ कर दिया, जेठनिया सब जने, दीदी, जिज्जी, बड़की सब जने माफ कर दिया, कान पकड़ के माफी मांगी तो माफ कर दिया हमका रे। नहीं, नहीं, लतिया रे छोटकी, अच्छे से लतिया ही का, बहुत परेशान करी सबका घर भरेन का, पैसन पर नचाई में, लतिया कस के लतिया ही का। चला बढ़िया भवा, ती बैठ के हम यही बढ़िया डेब्बा पर यहाँ तमाशा देखी, बहुत परेशान करिन घर भरेन का। ए सासू अम्मा, तुमहू बैठ जाती हैं एकांत वहीं है, इका लतियावे दियो कस के अच्छे से कचरे। हाँ?